बड़की पतोहिया, ई हमार लागत है आखिरी समय चलत है, अब हम बचब ना, अब हमार दवाई ववाई जिन करावत जाए, अब हम बचब ना। बहुत दवाई कराए बड़की पतोहिया, हमार बहुत सेवा करे। हे सासू अम्मा, ई का कहत हया? अबे तू चली जाबू, तोहरे बिना हम सबे कसक रहबै? आय, भला बतावा ले, नान नान दुइ ठी लड़का है, हम अबे नई नवेली आई है, अबे तोहरे बिना हम कसक रहबै? तू रहबू तो हमार घर दुआर सबे बना रहे अम्मा, चाहे कुछ करा चाहे ना करा, कम से कम दुआरे बैठी तो रहबू। अम्मा उठा, अम्मा उठा, तू ना रहबू तो हम का करबै अम्मा, उठा अम्मा। ए अम्मा उठा, भौजी अम्मा उठत काहे बरे नहीं है? काहे बरे कहत है हम ना बचबै, अब काहे बरे कहत है ना बचबै, यही ना रहिए तो हम सबे कसक रहबै? अम्मा उठा, देखा भौजी जाती है खाना बनावे, चला खा चल के। हे बड़की पतोहिया, एक ठे बिनती है, हमरे मरे के बाद में हमारे दुइ ठे जौन नान नान लड़का हैं, हमारे बिटिया बेटवे दुइनो हैं जवन, इनका अपने लड़कन के तीना जानियो, इनका कबो दुख ना दिहु, इनके शादी बियाह नीके तीना कइ दिहु, इनका हमार कमी कबो महसूस ना हुए दिहु। हे अम्मा, तू ई कसक बात करत हया? कवन कमी महसूस हुए दिया भाई? दू जने हमार जैसे बेटवा बिटिया तीना तो हवे हमार, भले की देवर नंद ही, मुला हम कबो इनका गैर कौनो थोड़ो जानी थे, अपने बेटवा बिटिया तीना मानी थे। हमेशा हम इनका सब जने का मया बे हमेशा आपन समझबे का, हम कबो इनका सबका कुछ कहब ना अम्मा। तू ई कौनी तीना क बात करत हया, तोका का हुआ, कुछ हुए थोड़ो, तू नीक होई जाबू की? अम्मा, उठा, चला तोका दवाई के लाई चली। हे बेटवा, अब हमार दवाई ववाई करे कौनो फायदा नहीं है। अब हम बचब ना, अब हम बचब नहीं। जौन दुइ ठे हमार लड़का हैं, तोहार भाई बहिन, इनका अपने से बढ़ के जानिया मानिया, इनके शादी बियाह नीके तीना कइ देहा। बेटवा, हम यही के देखबे, बड़ी खुश रहबे। इनका कबो हमार कमी ना महसूस हुए देहा। अम्मा, अम्मा उठा अम्मा, अम्मा खत्म होइ गई जानो। भौजी, हमका सबका अम्मा छोड़ के कहाँ चली गई, अब कहाँ मिलिहैं? हे बिटिया रानी, रोवा ना नंद रानी, अब हमहीं सबे तोहरे ही, अब हम सबे तोहार बहुत ध्यान धरबे, रोवा ना। अम्मा चली गई भगवान की, अब लौट के ना अइहैं, अब हम सबे यही तोहरे लगे। हे भौजी, हमका सबका मारबू त ना? अरे नाही, नाही गुड़िया हमार, मारबे काहे का? तू तो हमार नान के गुड़िया रानी अहू, मारबे थोड़ो, काहे का मारबे? चला, अब अम्मा चली गई, अब छोड़ छाड़ के, अब हमहिन सब यही, हमहिन सबका मिलजुल के अपन रहे पड़े। भौजी, अम्मा कहाँ चली गई? हे देवर जी, अब तो अम्मा जानत हा भगवान खिया चली गई, अब हमहिन सब यही, हमहिन सबका मिलजुल के रहे पड़े। नान के बहिनिया है, यहू के ध्यान धरे पड़े। और जानत हा कि अब तो अम्मा चली गया है, तो अब का हो सकत है, हमहिन सब यही। ललता, रोवा जिन, रोवा जिन बहिनी, ना रोवा, अम्मा चली गई, अब हमहू क तो छोड़ के चली गई, तोरे भौजी क तो छोड़ के चली गई, सबका छोड़ के अम्मा चली गई, अब अम्मा ना मिलिहैं। अब हमहिन सब यही, हमहिन सबका अपन मिलजुल के रहे के पड़ी। अच्छा, हम जाइत है, देखा सब कहे व्यवस्था करी आपन मट्टी वट्टी के। ठीक है, जा देखा गाँव में अपन मनइन का बोलाए लेहा, चार झमेला का नहीं बहन सुनिहैं तो उबे करिहैं। और फिर और सब का व्यवस्था करके अपन कर दिया। अब दूर दूर मिला है, हमहू क संभाले का अपन रोवत गावत है। हाँ, हमरे बहिन भाई का कौनो दुख ना हुए के चाही। अम्मा चली गई भले की, मुला इनका सबका कौनो महसूस ना हुए कि अम्मा रही तो दूसर सुख पावत रहे, हमें सबके रहे पे नहीं यहाँ इनका सबका, और इनके सबके बहुत ध्यान धरे के पड़े। तू चिंता जिन करा, इनके सबके ओके, हम इनका अपने लड़कन के तीना जनबे। 10 साल बाद। ला जल्दी जल्दी गोहूँ वोहूँ पछुअल ली। अबे का निकहा है नंद रानी, देवर जी, और के सबके उखाते हैं कि बनाई सुबेरे धई दीन ही। मुला अबे केहू मिला खाए के नावे नहीं लिही। मालकिन, गोहूँ पछुअरत यहाँ का? खाए वाए के बन गवा? खाए बच्ची भैया हर के अबे नहीं? अरे नाही, अबे कहाँ खाई? उन्हीं तो निहारित है। गए खेतवा कह दिए, कहीं जाई देखी कौनो गोरू वोरू नहीं परा है गोहूँ वोहूँ में। और हम कहीं अच्छा जा देख आवा जाए कि तब तक रोटी पोवत रही नहीं। और रोटिया वोटिया पोए के फिर हम मांज धोए जाए बासन वासन। और अबे आवे नहीं भे 2 मिनट, हम कहीं लावा अच्छा हम गोहूँ पछुअर ली, तो आवे तो फिर परसी खाए सब केहू। तब तक हम कहीं भैया उनकी आए जाए। मुला तू तो आए गए, अबे वही 2 मिनट ना आई। अच्छा देख लिया, कुछ बेर निहार लिया, तो आए जाए तो परसी खा के तीनों मिला। अच्छा मालकिन, हम कही थे, अब तो ललतौ अपने होई के यहाँ बियाह करे लायक की, कई दिन जाए का कहूँ देख वख की। हाँ, करे लायक तो हवा यहाँ ललतौ होई गया है और भैयो होई गया है, दोनों होए तो एक्के बार में डाल दीन जाए का, दोनों मिला के अपन देख सुन के अपन साल 2 साल में निपाट दीन जाए। हाँ, सही बात कहत या, कमाई तो हमारो कहाँ हुआँ ज्यादा है। अब तो भाई सोना चांदी इतना महंग होइ गा है कि एको सोना चांदी खरीद न सपरे हमसे सबसे। कसक का हुए, बड़ी समस्या है, समझ में नहीं आवत है। तू परेशान जिन हुआ, हम कौनो व्यवस्था करबे। आपन सारी चीज के व्यवस्था, जैसे कि खाना पीना के और सब के व्यवस्था कर लेहा, और गहना गीठी जवन हमरे है, हम ओसे छोटका के बरे, छोटका के बरे गढ़ाए देबे गहना, और आपन चढ़ाए दिया नंद रानी के अबे करे का, एक आध 2 साल बाद की नंद रानी के देख ताक के कइ दीन जाए, और कहूँ अबे छोटका के बरे मिले लड़की, तो उन्हीं के देख ताक के कइ दीन जाए नीके दिना, और फिर नंद रानी कइ दीन जाए। बाद में अपन कुछ दिन तुहू कमाया धमाया और छोटकउओ निकर जइहें, अब की उन्हों को लइ जाया अपने साथे। और कुछ दिन कमइहें धमइहें तो अपन जब दो मिला के पैसा पउबे तो फिर जनाए पैसा, तो अपन नंद रानी कइ दीन जाए, तब तक खाए खेलें। अब कतने दिन की हवा यहाँ। तोहारो बात सही निया मालकिन, हाँ, अपन ठीक है, अपन देबू गहना गीठी, तोहरे नैहरे वाले कुछ कहिहें तो ना कि कहे के ताई सब अपन गहना गीठी छोटकऊ को दे दियो? अरे नाही, नैहरे वाले हमरे का कहिहें? अब फिर हमार बियाह होइ गया है, हम अपने घर के होइ गए ही, अब अपने घर में देखबे कौन का कसक करे का है कि, और अम्मा से जा जूनी हम कहे रही ही कि हम छोटकऊ का बहिनियों का कबो कौनो दुख ना हुए दियब, तो आखिर अब समय उनके शादी बियाह के आवा है, तो अब उनके शादी बियाह में अपन हमका जवन करे का है करब ना, तो कैसे चले बतावा हमका? और यही तो समय है अब हमका कि अपन हम जवन हमका करे का है करी, अपन गहना गीठी दी, तबे तो जनाए नहीं कि यही हुए। खाली ऊपरे ऊपरे से बात करत रही ही कि बहुत मया आई थी, बहुत मया आई थी, आज एक सामान दिए पर गत दी नहीं, हुए कि ना हुए, हम ई कमी केहू के महसूस ना हुए देबे। और हम सब सामान आपन दे देबे, तुराए तुराए बनवा देबे आपन छोटको के बरे, नंद रानी के बरे एक आध दो सामान बनवा देबे जौन होए, और फिर कमा धमा जाया दो भाई, तो अपन हो और सब व्यवस्था करे, बनवाया चुनवाया, तो कीन जाए नंद रानी बियाह। हम ये ना, ना करबे कि कौनो कमी उनका दो मिला का हुए। अच्छा, अच्छा, चला भाई, ठीक है, फिर जब तोहार मन हवै है, तो हम काहे बरे रोकी? अबे कान्नी कहाँ है ललता? अबे सोनुओ नहीं आए, कान्नी कहाँ है? औते दो मिला खाए पी लेते और फुर्सत मिल जाते खाना पीना से, भूख हमरे लाग गया है। खात हो तू का लाई निकाल के दे दी, खा, फिर मैं दो मिला ही तो खाइए बहनों खाए। अरे नाही, कसक हम पहिले खाए लेब, जब से अम्मा चली गई हमका सबका छोड़ के, कबो हम सब अलग अलग खाइन? आए, कसक तू कहत यह, सब केहू यक्के साथे खाबे कि हमारे बहिन भाई छोट छोट हवे, भुखाना यहाँ गाहक गोरू हाँके, हम कसक खाए ली भाई, आवे दिए तो फिर खाबे, सब केहू खावा जाए, तुहू खाए, हमहू खाबे, बहिनी भाई हमारे खाइहैं। अच्छा, अच्छा, चला ठीक है, ठीक है भाई, बहिनी भाई साथे खाया, सब केहू खावा जाए, आवे दे तनी देर निहार लिया। भौजी, गोहूँ पछोरे लाग्यू का? लावा दिया, भूख बहुत तेज लागी है। सोनू, ललता, गोरू ज्यादा पर गए हैं का बच्ची भैया? हैं, खेते मा? संभार के जावा करा, डंडा वंडा नहीं लइके गा रहा है। अरे भैया, तू तो बिना फर्जी में डेरात रहा थे, हमका ललता केहू कुछू न करे। गोरू हाँ, साँड़ आ जावा रहे कइयो ठोरे, नहीं का निसारे में तो बियर हुई गए हमका सबका। आउ का सोनू, जावा करा डंडा लइके, ललता डंडा लइके जावा करा दो मिला, और नहीं तो कौनो साइड गोरुअन के भरोसा नहीं रहते, कबे उनके मूड़ घूम जाए, मारे लागे। अब डंडा लइके जाए। अच्छा बैठा बैठा, हम जात ही खाना लाई तो दी। अरे भौजी, तू बिना फर्जी में परेशान रहत हो, हमका सबका केहू कुछू न करे, हमका सबका खुदे सड़वे डेरात ही, है ना सोनू भैया? तो अउ का बहिनी, डेरात तो हवे हमका सबका सड़वे। हाँ, हाँ भाई, डेरइहे थइये, डेरइहे थइये। आखिर हमार नंद देवर इतना शक्तिशाली खुदे है, इतना हिम्मती है कि डेरइहे थइये गोरू। अच्छा भौजी, भूख बहुत करियरी के लाग गया है, खाना जल्दी से लाए के दे दे तो खाइत। हाँ, हाँ, बैठा सब केहू बैठा, हम खाना लेके आई है। आज भौजी सकपहिता रोटी बनाए यहाँ का? हाँ, हाँ, सकपहिते रोटी बना है, सकपहिते रोटी। खाइ लिया, खाइ लिया। कलिया गए रही तो खूब नरम नरम रहा साग तो लाई नहीं, तो हम कहीं लाव कतर के बढ़िया बनाई, ओहमा करहिया मा, और आपन मूरी उरी यही टाइम तो हम काट दी। हम कहीं सब केहू सकपहिता के साथे तो भाई मूरी बहुते पसंद करत ही, तो हम कहीं सब व्यवस्था करे धरे रही, आपन जवानी है तो दई देब खाइहैं, खाइ लिया सब केहू। लाओ भौजी, तुहू खा, हम सबई ना लेबे, हमका सबका मतलब भरे तो दई देहे यहाँ। और अब लाए के तुहू खा, सब केहू खावा जात तो ज्यादा नीक लागत है। तू ऐसे खड़ी यहाँ नीक नहीं लगते हमका। हाँ, सब केहू जने जब मिलके खाई तो तबे हमका नीक लागत, तबे हमार पेट भराए। भौजी, चल लावा जाए, खाना तुहू खा। अरे बच्ची, खा, खा, तू खा, अबहीं हम खाए लेबे, देखा, अबहीं खाए लेबे, खाए लेबे सब केहू तो। नाही भौजी, तुहू लाए खा, तबे हम सबे खाबे, नहीं लेहे बैठा रहबे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है भाई, ना मानत जावत जाए के लावे, हम खाए के है। हाँ, ये तो भौजी फिर अकेले खात ही बेचारी, वो बैठ के हमरे सबके साथे नहीं खा सकती। से भौजियन का रोज खवावा जाए सोनू भैया अपने साथे बैठाए के। खाती नहीं फिर बाद में, का जानी कब का खाती, तनिक खाए लियत होइहैं बस, हमका सबका ढेर ढेर दे देती। तू दो मिला, हमका लागत अपने भौजी का बे ऐसे नत्ती मोज के हैं और कह दिया भाई यही दिन खवाए खवाए ढेर ढेर। खा अच्छा, सब केहू खाब, हम हुआ लाई यही खाए जाए हैं, सब केहू खाब। चला अच्छा, अब सोनू ललिता खा भाई, हमरे बहुत करियरे भूख लाग गया है, ऊपर से खाना दिया के और हमरे मुँह में पानी आवत है। और तू सब केहू जब तक भौजी के अपने खाना लइके बैठाए नहीं दिया तब तक अबे शुरू नहीं करे, तो हम इनका सब शुरू करी। अब अच्छा शुरू करत जात, हम शुरू करी खाब। हाँ, हाँ, चल अब खा सब केहू, भौजी पहले खा तो फिर हम सबे खाई। या देखा, खाना ले लेके अपना सब केहू कब से बैठा है, अब हम खाना लेके बैठे तो हम ही पहले खाई तब सब केहू खइहैं। अच्छा, अब खा लिया, खा लिया भाई, बेर ना करा। अब जब लड़के कहत हैं पहले तुहिन खा, जो लड़के न खइहैं तो हमहू ना खाबै। आई बिया होत यहाँ का हो बड़का? अरे हाँ, हाँ चाची, खाइन बैठी रही, आवा, आवा। अच्छा फिर जाई कहाँ बे, अबहीं खा ले हो तो फिर अउबै। अरे नाही, नाही चाची, बैठा, बैठा। काहे, का हुआ, छोड़ लेबू का हमसे? खाए के मन हुआ बतावा लाई। नाही, नाही, खाए के मन से नहीं है, अबे तो खाए के उठबे भइन है। तनी के एक ही संदेश लेके आई रही है, मानत हुआ तो भाई। अरे बतावा चाची, कहीं ना माना जाई भाई, माने वाली बात होए तो माना तो जाबे करी। इनही सोनू ताई एक ही लड़की देखे ही, एक जनी हमरे यहाँ हुआ नैहरे के हमारे लागे दादी, तो उन्हीं के जानो पतोहिया के बहिन आया है, तो बड़ी नीक यह लड़की, तो कहत रही ही, तो हम कहिन कि एक लड़का तो भाई है हमरे गौना मा, और आपन नीके तिना वहू आई नहुक देखे रहिन भाई, जोड़ मेड़ अहै, तो सोचत रहिन कि देखा कहबे बड़की से, और भाई जब माने शादी वादी करे के विचार हुए, तो अपन कइ लिए जइहैं, जब अपन बन पटे तो अपन दू मिला देख ताक के। अरे चाची, तो मार खुशिन के बात यार भाई, बियाह तो करहिन कहा इनका अपन एक मिलक निपाटी के कई मिलक के, दू मिलक करे कहा, आखिर एक एक मिलक धीरे धीरे निपटबे, हमका छुट्टी तबे तो मिले, और फिर भाई छोटका आ जाए तो हमका भले हो जाए तनी के। का सोनू भैया, तहार का विचार है? नीक लागत है वे हवा? ठीक है ना? अरे हमका का, जब सबका भले है तो हमहू के भले है भाई, सोनू बतावे। का सोनू, तू का ठीक है? अरे भैया भौजी, करे तू का है? तू जहाँ देख के कह देबू हम कह लेबे, का हुआ हम मना थोड़ो करबे? अपन देख ताक के कह दिया भाई, और हमका का, हमका तो खाली बियाह करे का है। नाही भाई, एक बार देखब जरूरी है, तो अपन बात कह ली कि कहूँ दिखाई दी। हाँ भाई, देखब तो एक बार पहले जरूरी है, शादी के पहले अपन देख लिए, लड़का लड़की के देख लिए, लड़की लड़का के देख लिए, अपन पसंद हो जाए। ऐसे तो फिर बियाह बर हुए नीक लागत नहीं, बाद की ई थोड़ो हुए के रहा कि हाँ लड़की के पसंद नहीं लड़का के, लड़का के पसंद नहीं लड़की, तो बेकारे रहा थी। एक बार भाई देखब ताकब जरूरी है। कि नहीं चाची, बात सही है कि नहीं भाई? एक बार तनिक पहले देख सुन लिए तो फिर ज्यादा भले रहा थे। आओ पर भले तो रहबे करत है। नाही, नाही, जरूरी है भाई, एक बार पहले देख सुन लिए, नहीं ना बाद में हुए कि हाँ पसंद नहीं रहा, ऐसे होई गए। आओ तो फिर कहत हुआ तो अपने खिया बोलवाए दी, और नहीं चला, चला हमें नैहरे से देख आवत जाए। चाची हो, तुका एक बात बताई, नैहरे वैहरे अब जाए हमका सबका अत्ती छुट्टी नहीं है। जनबे करत हुई जे सोनू भैया को ज्यादा छुट्टी नहीं मिली है, आवा है आपन, और एक रोज अपने घर में बोलवाए लिए तू, और केहू ज्यादा जानते ना, के जानत है काहे बरे आई है, और हम सब केहू आपन देख सुन लील, और फिट विट हो जाते कि बीरा बर इच्छा हो जाते कि बियाह हो के दिन तारीख धइ के आपन हो जाते बियाह बर छुट्टी मिलती। चला, चला, अच्छा भाई, फिर यहू बात ठीक है। देखा भाई, फोन आए, नहीं हम कह के बताए देबे कि अपन एक दिन मोहनी का लइके चला आवे। सब केहू भाई अपन देखा चाहत देख लिए, अब वहू देख लिए भाई सब केहू का, तो फिर अपन पक्का पुआर करे। हाँ चाची भाई, अब हमारे तो सहारा है इनका सब केहू का, और हमका नीके दिना सब कुछ करे का है, जनबे करत हूँ। अम्मा चली गई जब से, तब से हमहिन सबका सब कुछ करे के परत है। अब नान नान रहे हैं जब से, तब से पालित पोसित है। अब आपन कम से कम शादी बियाह के जून आई है, नीके दिना शादी बियाह तो कई दी। आखिर मन पसंद ना रहे तो ये दिना थोड़ो ऐसे हो जाए तो फिर नीक थोड़ो रहे। आपन देवर जी के शादी बियाह निपाट के जल्दी से नंदो रानी के बरे देखा सुने का है, इन्हों के निपाटे का है। अच्छा, अच्छा, चला फिर ठीक है, हमहू चलित है, फोन कइके बताए देत है, फिर बतउबे जौने रोज का आवे के कही है। चला भाई, फिर सोनू भैया आपन जौने रोज अइहें देख सुन लीन जाए, फिर तैयारी वैयारी करे, आपन शादी बियाह के व्यवस्था करे। हाँ, हाँ भाई, शादी बियाह के व्यवस्था तो करे इनका परे। मुला भौजी, कैसे का हुए, आखिर जनबे कर तू, शादी बियाह में कतनी खर्चा लागत हवे, हमहू नहीं ज्यादा कमाइत धमाइत, अपने खर्चा पानी भला हम निकाल ली, शादी बियाह में कितनी खर्चा लागे, कहाँ से का हुए। अरे तू कहे शादी ब्याह करे के बरे आए, अबे तो हम सबइ हबै ही, हम सब संभाल लेबे, तू सब केहू चिंता जिन करा, हम बताए दीत है, हाँ। कि नहीं बहिनी जीजी, अरे बतावा फिर तू ही ना, आखिर हम करी तो करी का? अब भाई हमार सास चली गई छोड़ के हमका सबका, अब नान नान हमार देवर रहा है, हमार नंद रही, अब ओके देखभाल आपन पाला पोसब हमारे जिम्मेदारी रही कि नहीं रही? आखिर हमहिन सबसे बड़ी यही घरे में, तो हमहिन का तो करे के परी। अबे तक तो भाई नान नान रहे, अब बड़ा बड़ा होइ गए, पालिन पोस के इतना बड़ा बड़ा गए, अब शादी ब्याह के जून आइ गया, तो कौन कौन इतना तो हमका भाई निपटाइन का परी। तो भाई देवर जी के बरे रिश्ता आए है, अब आपन देख सुन के इनके बियाह हुआ कइ दी, फिर आपन नंदो रानी के बरे देख सुन के बियाह करे का है हमका। तो फिर भाई बहिनी जीजी हरिउ ई वाला भाग तो देखियो हमार, अब एके आगे वाला भाग देखियो जरूर। अब हुमा हमरे देवर जी के बियाह हुए, हमार देवरान आए और देखा जाओ हमार देवरान कौन इतना रहा थे, देखियो जरूर। तो बहिनी जीजी हरिउ बतायो भाई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो वीडियो को लाइक कर दियो और एहमा मी के दूसर भाग देखे के बरे हमरे चैनल का सब्सक्राइब कर दियो, जौने दूसर भाग जल्दी से जल्दी सब जने के लगे पहुँच जाए।